भैया। अरे, हमारे चक्कर आवत है। का भा? चक्कर आवत है हमारे। अरे, तो ये कैसे चक्कर आवत है तोरे? ए, सुनता हा? कहाँ बाटा? जल्दी आवा। अरे, मोरे चक्कर आवत है बहुत तेज। का भा? का भा? देखा था तोरे भैकरा हमका पकड़े यहाँ। को भैकरा, तोसे ये उम्मीद ना रही, तू हमरे मेहरा को पकड़ा काहे? अरे यार, हियाँ आए कहीं चक्कर आवत है, अभी ना पकड़ लीन। ना, ये झूठ बोलता, हमका पकड़े न है। जा यार भैकरा। का रे, रुक। का भा? ई बताओ, कहाँ गए रहे थे? हम गए रहे उड़ंका काकी के हियाँ। उड़ंका काकी के हियाँ तू का करे गए रहू? गए रहे, उनके पतोहिए बोलाए रही हमका। मतलब इतना रंगा चुंगा के तू गए हमके पतोहिए से मिले? अपना त बर्बाद है, उन्हों गए बर्बाद करे। हम काहे बर्बाद करी केहू के? आ, ये सब देखावे गए रहबू और का करे? आय का देखावे गए रहे, बोलाए रहन बस हम चली गए हैं। केथा बरे बोलाए रही हैं? काम रहन है। काम रहा, दोपहरी हम घूमत ही हैं। ना गर्मी पड़ती है। गर्मी पड़ती है, मैं कह दी खेते में बाल बीने के, चलबू बीने? काहे जाए बीने हम? तू केथा बरे यहाँ? हाँ, ओके बरे हम है ना, घूमे बरे तू बाटू। तू हमरे पीछे पड़ा रहत है। इतना जमा घूमबू ना, कौनो दिन एकाध लौंडा तो लेके भागी जइहें। ऐसे कैसे क्यों लेके भाग जाए? हमरे गाँव के लौंडा रद्दी है, समझू, हम जानते ही जैसे बाटेन। तो ही तरह ना। हमेशा छुछुआत रही हैं। फिर हमरे पीछे पड़ा तू। हम कह रही कौनो जरूरी है इतना मेकअप के गाँव जा? काहे ना मेकअप करी बतावा? सकल सूरत है, मने मेकअप ना करे? बहुत है सकल सूरत, एक तो हम फंसिन गए हैं। ये पुट्टिये जौन करे रहत हूँ। चला घरे। चला। ए दुल्हन, हियाँ आवा पहले तू। का बा भैया? ए, तोका जाने के चाही, तोरे दीदी नैहरे गए हैं। अब भैंस इतना हगे है, गोबर एका भर के लइया घूरे में ना फेंके के चाही। हम गोबर बहाई? का भा, गोबर फेंक देबे तो हथवा कट जाए, खियाई जाबू। हमार गोर हाथ आ गंदा न हो जाए। ओ हो हो हो, बड़ा गोर हाथ है। ऐसा लागत है कबो तोहार गदेला पैदा होए, हगे होते ऐसे सोचबू का? आई कितना बरे हो वहाँ? अच्छा, वो गदेला सोचइहैं? और का? बड़ा नीक सहूर है। घरे काम करे के नाहीं का होती गया, दोपहरिया में घूमत ही तू हेमुर होमुर। इहे तो जलन ही है तोरे सह के, जौन हम घूमी थी। तो का करबू तू, जाए गाँव घूमबू दोपहरिया में? अरे काम रहा न तब गए रहे, बोलाए रही नहीं। काम रहा तो नहीं बोलाए लेकर घर अपने। काहे बोलाए ली, रच के ही बहाना घूमू ली हम। हाँ, घूम ले तू। तोहार माई बाप ये सिखाए हैं, का थी ससुर में जाए घूमे कुल? हे भैया, माई बाप के ऊपर जिन चढ़ा, ठीक है? कौनो सही बात बोलब ना तो तुरंते महतारी बाप के ऊपर जिन बोला करबू। काहे बोलबे करत हमका? काहे बोलबे करत है? तनी खाना कुछ बनाए हो, लाओ दे खाए के है। जा बनाई खाई लिया। का कहत या, फिर से कहा तो? जा बनाई खाई लिया। तो आज दिमाग उमाग सही है कि नहीं? अच्छा, हम खाना बनाई और दीदी गई है नैहरे में घूमत हैं, ओका ना देखत हा? अरे तो उनके नैहरे में काम है, तब गए यहाँ, कहे उनका परसन ताप कर दिया तू। हमरो नैहरे में काम है, मऊ जात ही। ई भी तो कहते बने खाई लिया। ए, कहाँ बाटे बे? बोलावा आज। ए झल्लुआ, ससुर नाती हियाँ पहले तय। आवत यहाँ। आवे दे उनका। हाँ, आवत हैं। हम बनाई खियाई एका, तू इनका ज्यादा बढ़ बढ़ के बोलत यह। तू सही से बोलबे ना करत। घरे के काम करे के जिन कहा। काहे करी? जबान तो इतना लंबा लंबा चलती है, जैसे लगता है। का भा? इनका समझाई ले, हम बता देता ही अब। तोरे भाई हमका बिगड़त हाँ। काहे कहू? अरे यार बतावा, गोबर ये सब पड़ा है सर ने क्या? जानता है का लइया सब फेंक देक चाहिए यार भर के, आना तोरे भौजी। इनके कहा थे दुनिया भर के कहानी का हमारे गोर हाथ है का होती एकदम हमारा गंदा हो गए हाथ। अरे कही थी जब करबे ना करी तो हम का करी? खाना कहा थे, खाना कुछ बना लिया तो कहा थे जा बने खाई ले यार। हाँ, राशन पानी है, बने खाई ले। काहे के तू न देबू का? नाही ना देबे। काहे का? देखा दीदी घूमत हियाँ नैहरे, हमहू तो घूमत चाही थी। घूमत ना, ना छठी पड़ी है तब गया हुआ। तोहरा भौजाई पड़े तू न जाबू? अरे एक बहाना है अटे, उन तो घूमते हैं यहाँ। अरे वो आज ये तुहू चली जाऊ, तू सब तो यह परसन ताप करत रहत हू। नाही हम जाब। एक काम करे, जा तुहू चली जा, हम दूजने बनाए खाई लेब। अरे यार अबे तक गेहूं काटे के रहा तो भाग गए ये। हाँ। काम है डर के मारा। तू सब चाहबे करत हम एकदम करिया हो जाए, बेकार लागे। लगाए क्रीम पाउडर पोत के का कहती हनी वो खान तैयार उठाए गाँव घूमे दे, ऐसे लागत है इनके जोगे गाँव के भइये ना ने अब समझाइ ले अपने भाई करा के। का समझाए, सही कहत है, वो देखावे जाबे कर तू, चेहरवे देखावे जा तू। रात में चेहरा ऐसा देख ले, मनई डेरा जाए, काली माई के सूरत एकदम बाटी है। ई मेकअप दे में कूदा, तनी मुँह न धोए के जावा करे गौना में। बहुत बोलता है तू अब। यार, इनका समझाए भाई साहब, गाँव के हमसे चार पाँच लौंडा कह चुके हैं यार, कहें का कहते भाई साहब, अपने भाइयों को समझाए दे कि गाँव नहीं आवा करें सज धज के एकदम। यार, भाई करे ज्यादा समझाओ तो कमारो हमका समझावे लागत है। अरे यार, निपोर है तो बियाह के यार, तू इनका समझा दे कि तोहका समझाइए यार। तनी धीरे बोला यार। धीरे बोला कह के, तब तो इनके पीछे ऐस पड़िए रहू, का थी कि जवन रहा उहो घरे के धन पयारी मिलाए दुहू। तोहरो देख के फोन आवा, चला जाता तुरंत ससुरारी। अरे तो यार, जिम्मेदार रही। जिम्मेदार ना है ना, सार करे तो ना जावे, लेकिन मेहरारू करे तुरंत भाग के चला जाता है। अरे यार, तू सब यार घूम घुमा यार, मेहरारू ससुरी आई जाए तो हमारे का मतलब, अच्छी बात ना समझोबे इनका, घुमावा टहरावा ई नहीं कटे। अच्छी बात समझाई तो इनका बेकार लागत ना। जब कहा त काम रहा तबे तो गए हैं। कौन कमवा रहा है? अरे बोला रहे ना, बताओ के रहे तो। लाए खनवा दे दे। कहा त बने खाए ले। अरे जा, हम बने खाए ले, तू जा। हाँ। जा आराम करा, जा सोवा, कूलर चला दे, जा सोवे। हमहू के दे दे खानो बनाए तो। वे कहा तही। मतलब ये तोका बना खवावे? जब बनवा तो हमहू के दे दे हैं। फालतू कहता है, अपन जबान लड़ावे ना हमसे, बंद कर ले, नहीं हमें देखा था। गोबरे भरे हम डाल दे मुँह में इनके भाई, हम बताऊ देते ही। उल्टे ना बोला करा हमेशा। तू बहुत गरमाता हमरे ऊपर। चला अच्छा, यहाँ से। लगाए ले आए आँखी में काजर, पाउडर, लिपस्टिक, धोती पहिर, बस उड़े कह के बस। साले तू ही सब बर्बाद करे यार, सब नहीं क्या। हम बर्बाद ना करे, धोती लाए दे तो हम गला पहन के गाँव देखावे जाते हैं। देखावे ना, एक दिन से मेहरारू साथ हो गया, घंटा रणुए जिंदगी बिताया, अब पूरे रिवाज चली आओ, तिगुड़ी गाँव का वती, सब रणुए यहाँ चार पाँच जने, ऐसे तू रह जाता। मेहरारू साथ कैसे धो बताओ तो पानी धो की। ज्यादा तोरे बकवास आवत है, ज्यादा। मारे जे फालतू बताए दे। एक काम करेगी इनका, जा तो घुसरा था। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। हमरे माई के दमदवा हमरी ओरिया कई दना। का हो केस? बस तोहार यार 27 चला है। अरे केउ देख ले तो? अरे तो हम नेवता बाँटे आए ही। का पड़ा है, केका जौन नेवता दे आए? अरे हमरे बियाह पड़ा बाटे। सही में तू बियाह करता, हाँ? अरे कार्ड लेके आई दे, का मजाक करे आए ही? अच्छा ई बताओ यार, हमसे ज्यादा सुंदर होइहैं ना? तोसे ज्यादा सुंदर तो नहीं है, मिल गए हैं, यहीं लूली लंगड़ी है। अरे लूली लंगड़ी से काहे बियाह करता है? का करी, तू तो शादी को वादा करके धोखा दे दियो। बताओ तो का हम शादी में जाई, जहाँ जाई, रसगुल्ला लावत रहे, तंदूरी लावत रहे, खवावे बिना। अरे हमका सब याद है, का करी, माई बाप से मजबूर रहे ना, तुही से हम बियाह करी तो। अब हमका बहाना ना बतावा। सुने ले कार्ड। चला पानी उनी पी ले, आए है तो। के कुछ कहे ना? के कुछ कहे का हो? बताए देब ना, रिश्तेदार है। चलो ठीक है। चलावा। ला पानी पिया। लेकिन एक बात यह है कोमल। बतावा। जैसे तोहार नाम है एकदम वैसे हो गया है। मतलब? अरे जैसे पहले करिया भुजंट रहू, अब एकदम गोराई के अंग्रेज होइ गया है। का बताई ना, घरे में हरदमे रही थी। ये घरे में रहती है, अगर हमसे बियाह कर तू का तोका जंगल में लेके रही था हम? उ बात ना रहन बाबू, हमार बहुत मजबूरी रहन। कौन मजबूरी रहन? हमार तहार प्यार ना हमरे माई बाप के पता चल गया रहन, ई बदे हमार बियाह जल्दी में कराए देहेन। ई बात तू हमका पहले ना बताए पाऊ कि हमरे माई बाबू को पता चल गया है, नहीं भाग के शादी ना कर लीन जाते। अरे बाबू, ई बात ना रहन, ठीक है, हम भाग जाए तो हमरे माई बाप की इज्जत का रह जात। गाँव देश वाले न थूकतेन कि फलाने बिटियो भाग गए ओकरे साथे। तोरे शादी के बाद हमार का हालत रहन, तोका का पता। एक महीने तक खाना ना खाए रहे, समझू, सिर्फ चटनी भात से काम चलाए रहे। बाबू, पुरानी बात भूल जा। हाँ, तो नई बात कौन बची नहीं है अब? बाबू, पानी पी ले अब तो। अरे, हमारे भैया आवत हैं। के आई? अरे, मेरे रिश्तेदार हैं। कौन रिश्तेदार हैं ने? अरे, हैं दूर के रिश्तेदार। और भैया ठीक है? हाँ, ठीक है। अरे, तो इनका हमका तो देखे ना ने। अरे, सदिया में ना आए पाए रहे ना। तो का अमेरिका में रहत हैं का, जौन सदिया में ना आए पाएन? शहर में रहेन हैं। कहाँ घर है भैया तोहार? गाँव में। अरे तो का सबके जंगले में रहत का? गाँव में सबके रहत घर। और हमें ये है नहीं? अरे हमारे बड़कऊ हैं। अच्छा। आ यही एकदम बगले बैठी बाटू। बस भैया, हाल चाल लेत रहे हैं। अरे तो हाल चाल ऐसे ना लीन जात बगली बैठ के, हाल चाल लेगा तो कोरम बैठ के हाल चाल लेगा, हर के ना। अरे काहे का उल्टा बोलता भैया, बस हाल चाल तो लेत रहे हमन से। अरे जेका हम कबो देखे ना रही घरे दुआरे रिश्तेदारी में, बतावा तू बगली बैठ के हाल चाल लेतिया। जब कहत ही नेवता दे आ रहे हैं। अरे नेवता दे आ रहे हैं तो कौन रिश्तेदार हैं तोहार? अरे हैं बहुत दूर के हैं। अच्छा, बहुत दूर मतलब ऐसे लागत है का थे जापान से हैं। ये बहुत लड़ंका हाँ, हमका देख के बहुत जरत हैं। अच्छा। पनिया पी ले, हाँ? हाँ, पी ले। कहाँ गए नोए, तोरे ना देखाता है पति तोरे? अरे घर में बाटेन। अच्छा, आलू निकोलता है का हुआँ? अरे नाही, कटहर छीलता है, आज कटहर सब्जी बने ना। तो का तही? हाँ, बतावा। एक ही फोटो लेवइया रे तोरे साथे। अरे खींच ले। ठीक है। ए, का होता है यहाँ? कुछ ना, फोटो होता है। फोटो होता है? ए, हाँ। कहुआ हाथ धे फोटो लेंगे? अरे का भा तो? के है ने? रिश्तेदार हैं। रिश्तेदार इनका हम कभो देखे नहीं ने। सदियम ना आ रहे ना। सदियम ना आ रहे। कहाँ बा इनके घर, बताओ पहले। बहुत दूर है। अरे बहुत दूर के हैं, 10 किलोमीटर, 15 किलोमीटर, नहीं 100 किलोमीटर, कहाँ के हैं ने? कहत है बहुत दूर, हमका ना पता है, बहुत दूर के रिश्तेदार हैं। तोहका पता नहीं ना है? नहीं। अब फोटो लीन जा इसे हाथ धइ के। का भा तो? नहीं है इनका। हाँ, नहीं, नहीं, ता जीजा। नेवता दे आ रहे हैं। नेवता दे आ रहे तो यार, अगवारे दिन जाके पिछोरवा दिन जात है। अरे फोटो खींचे लागे बस तनी से। अगवारे ना खींच सकत रहा है, हियाँ चला जा, बता देत ही। नेवता दे आए हैं। चलते ही आवत जाए फिर सबके हुआँ। हाँ, ठीक है भैया। तू सही से रहा करा, बताए देत ही। कहत ही सही से रही थी हम। सही से रही थी हम, नहीं मार के भगाई देब हम। चला हियाँ से। ला भैया। अरे, मोरे चक्कर आवत है। का भा? चक्कर आवत है मोरे। अरे, तो ये कैसे चक्कर आवत है तोरे? ए, सुन त हा, कहाँ बाटा? जल्दी आवा। अरे, मोरे चक्कर आवत है बहुत तेज। का भा? का भा? देखा था तोरे भाई करा हमका पकड़े यहाँ। को भाई करा, तोसे ये उम्मीद ना रही, तू हमरे मेहरा को पकड़े काहे? अरे यार, हियाँ आए कहीं चक्कर आवत है, अभी ना पकड़ लीन। ना, ये झूठ बोलता, हमका पकड़े ने। जा यार भाई करा। अरे यार भैया, यार चाय लेके आए और कहीं मैं चक्कर है भैया, पकड़ ले। हम कहला भैया चाय ले ले, सीधा हमका पकड़ लेने। तो चक्कर आवत है? नाही, हमें चक्कर कहाँ आवत है? सुनत है? अरे यार, गजब मेहरारू है यार, माने कोई। कहाँ हम भैया झूठ बोलते हैं, जौन कहता गजब मेहरारू है। जा यार, ऐसे हम सोचे ना रे तू है। अरे यार, जब कहा था ही चक्कर आवे ला, निपोरा कर दिया, मूड ना खराब करा, हम आत हूँ अब। मतलब ये झूठ बोली है यार। कल ही मेहरारू है बड़ी। नहीं, हम कल ना करे, हमें चक्कर ओकर कुछ ना आवत। हमके भैया ला चाय ले ले, बस से पकड़ ले, सीधा मौका पाएन। जान के जैसे यहाँ तू। इनका आज बाद चाय खाना कुछ जिन देहू आप अब। तबे तो अरे यार, हियाँ आए यार, चाय काय के चक्कर आवे ला, कहे लागी, और कहा दिया हम गिर जात, वह पकड़ ली नहीं यार। मतलब पकड़े में तेज है यार, तू हमका ना बोला सके। अरे यार भैया, ये लगे हियाँ चक्कर आवत है, गिर जाती, का तो का करी, तो कब लखी हम? चल हियाँ से, बड़ी चल। नौटंकीबाज मेहरारू है। का नौटंकीबाज है भैया, मौका पाए पकड़ लिया हमका। चाय ले चलते हियाँ से, जिन दे इनका। ना देवे इनका चाय। देखत हा भैया भौजी, अरे काका तू देख लिया, आपो देखत रहा ना, कहीं मैं चक्कर आवत है, पकड़ लीन तो कहा दिया हमका पकड़ा था। लेकिन यार भाई काहे खोए, मजा बहुत आया यार पकड़े। लेकिन ऐसा कलही मेहरा होशियार रहा भाई, नहीं कब फंसा दे, कोनो भरोसा ना रहत। शकल सुंदर लोभा न जाए आज बाद।